छोटी छोटी बात पर मुंह फुलाया ना करो, छोटी छोटी बात पर मुंह फुलाया ना करो, हर बात पर मायके जाने का डर दिखाया ना करो। छोटी छोटी बात पर मुंह फुलाया ना करो, हर बात पर मायके जाने का डर दिखाया ना करो। अब तो नया साल आ गया है, सुन लो, अब तो नया साल आ गया है, सुन लो, यूं बेलन लेकर हमको डराया ना करो। Happy new year! आप सबके नया साल के बहुत बहुत बधाई। लाए के धई दिए है 2 किलो मुर्गा, पतोहिया बैठ के बनावत बा। सोचत है तनी अपने बिटिया दमाद के भी बोलाए लेई, आए के तनी वहू लोग मुर्गवा खाए लें। हेलो बिट्टी। हाँ माई, तोर बिट्टी बोलत हई, गोड़ लागत हई माई। अरे खुश रहो हमार बिट्टी, खुश रहो। नया साल के बहुत बहुत बधाई। तहूँ के नया साल के बहुत बहुत बधाई रे माई। Happy new year. और बिट्टी, का करत है अपने ससुररिया में? अपने जेठानी के संगे मिलके जात है खाना बनवावे रे माई। जनबे करत है कि आज साल के पहिला दिन है, ओही खुशी में पूड़ी पकवान तो बनबे करी। बैठ के छीमी निकोलत है। जब तक हमार जेठानी खिरिया उरिया बनावत हईन, तब तक बैठ के छिमिये निकोलनाई। काहे कि मटर के कचौड़ी बनी, खीर बनी, पनीर बनी और हलवा बनी। बिट्टी, काव कचौड़ी पकौड़ी के चक्कर में पड़ी है? हम तो कहत हई दमाद के लियाए के चली आओ अपने नैहरे। 2 किलो मुर्गा ला के धई दिए हई, पतोहिया बैठ के बनावत बा। का कहे माई, मुर्गा बनवावत है? और का, मुर्गा तो बनवउते हई, अउहो 2 किलो मुर्गा। एही मारे ना तोका फोनवा किहे हई, काहे कि हम जानत रहे कि साल के पहिलवो दिन हमार बिटिया अपने ससुररिया में कचौड़िए पकौड़िए खाए के पाई, मुर्गा मछरी तो कुछ खाए के पाई नहीं। एही मारे ना कहत हई बिट्टी कि दमाद के लिया के चली आओ अपने नैहरवा। 2 किलो मुर्गा ला के धई दिए हई, पतोहिया बैठ के बनावत बा। तहूँ खाए लिए, दमादो खाए लेइहैं, और हम तो खइबे करीब। जौन बतिया तै अबहिन कहत है माई, ई बतिया तै कल्हिया ना कह सकी रहे हमसे कि तै मुर्गा बनवावत है। अचानक तै हमसे कहत है कि दमाद के लिया के चली आओ बिट्टी, घर में मुर्गा बनत बाय। कल्हिए तै बताए दिए होते तो कौनो न कौनो बहाना बनाए के नैहरवा चली अउते। अबे आज एतनी जून तै फोनवा कई के हमसे कहत है, तो काव कहिब सास से, काव कहिब जेठानी से कि का करे के लिए नैहरवा जात हई? जेठनिया अब्बे सुनी तो गुसैबो करी कि ससुरे के कचौड़ी पकौड़ी छोड़ के चली हऊ नैहरे में मुर्गा मछरी खाए। बिट्टी, 2 किलो देसी मुर्गा लइके आए हई, कौनो बहाना बनाए के दमाद के लइके चली अउते ना। कैसे हम बहाना बनाए के आई माई? हमरे तो कुछ नाय समझ में आवत बा। समझ में तो बिट्टी हमरहू नाय आवत बा कि तै हमार बिटिया है। अरे तै कैसन बिटिया है रे, तोरे एक ठो बहाना बनावे नाय अउते। इहे कुल तोका सिखाए के हम पठे रहे हैं। अरे बिट्टी, ससुररिया में केउ पूछी तो कह दिहे, जात है अपने नैहरे, हमरे भौजाई के लड़का होवैया बाय। कहाँ हमरे लड़का होवैया बाय? हमरे लड़का होए वाला रही और हमही के नाय पता। माई, इहे बहाना बनाए के तो हमेशा आई थे नैहरवा, अब कियो इहे बहाना बनाए के आई? अरे तो का भय, का एक्के दाई में लड़कवा होई जाई? केहू पूछी तो कह दिहे, अब की सहिए में हमरे भौजाई के लड़का होए वाला बाय, जात है अपने नैहरे सौरी सपारे। इहे बहाना बनाए के दमाद के लियाए के चली आओ नैहरवा, अब आए के यहाँ जम के मुर्गा मछरी खाए लिए। कहो ये बूढ़ा, हमहू अपने दीदी के बोलाए लेई। दीदी के बोलैबू? का करे के? अरे तोहार पोता जौन हवैया बा, हमार सौरिया के सपारी, अपने दीदी के बोलाए लेई, उहो यही बहाने देसी मुर्गवा खाए लेई। लुकाए लुकाए के बतिया सुने वाली आदतिया अबहिन तक तोहार गए नाही। का लुकाए लुकाए के सुनत है बूढ़ा? झूठ बोलत है उ। अपने बिटिया दमाद के मुर्गा खियावे के मारे कहत है हमरे लड़का होए वाला बा। जेकरे लड़का होए वाला रही वही के नाय पता रही। देख पतोहिया, एहमे बुरा माने वाली बतिया ना है। बिटियवा अपने सास और जेठान से ऐसे नाय कही तो ओकर सास ओका आवे देइहें? अरे औरो कौनो बहाना बनाए दिए होतिउ, कह देतिउ तोहरे लड़का हवैया बा। जब तुहैं अपने बिटियवा के बोलावे के रहत है तब हमरे लड़का होवावे लागत हिउ। का नया साल के खुशी में बिट्टी के ससुररिया में कुछ खाना पीना नाय बनत बा, जौन मुर्गवा खाए के लिए नैहरवा बोलावत हयू? ना कि मुर्गा मछरी कहियो आँखी से देखे नाय हईन। तबे तो सोचे कि तू कहाँ चली गयू। आए के देखत है ते अपने बिटिया के झूठ बोल के बोलाए जात बा मुर्गा खाए के मारे। आवे दो तनी तोहरे बिटिया के, ना वनही से खनवा बनवाए तब वही लागे कहियो। माइयो के आदतिया ना बहुतै खराब है। जौन बतिया आज हमसे बताइस है, इहे बतिया कल्हियाँ हमसे नाय बताए सकी रही। कहो ए हमार सैया, बतिया हमार सुनत हयो? देखो, अगर तू हमें छिमिया निकोले के लिए बोलाए होबू, तब तो भुलाए जाओ। दहिजरू के नाती, छिमिया निकोले के लिए तुहें नाय बोलाए हई, तब का करे के बोलाए हयू? जाए के जल्दी से बेगिया वगिया पैक कर देओ, हमें लिया के चले के बा हमरे नैहरे। अब तू का करे के बेगिया वगिया पैक कइके साल के पहिले में दिन जइबू अपने नैहरवा? माई बोलाए बा, अबहिने हमार माई हमें फोन किहे रही। का करे के बोलावत हई तोहार माई? माई बोलाए बा खाए के लिए। अपने घरा में कचौड़ी, पकौड़ी, खीर, हलवा कुल बनत बा, अब ई कुल छोड़ के चली हम ससुरारी में खाए? दहिजरू के नाती, का कचौड़ी पकौड़ी के फेर में पड़ा हयो? चलो तू अपने ससुरारी, वहाँ तोहार सास तोहरे लिए देसी मुर्गा बनवाए हैं। काव कहत हयू? सही कहत हई। बुढ़िया तुहें बोलावे के लिए कहीं झूठ तो नाय बोलत बा? नाही, सहिए में हमार माई देसी मुर्गा बनवावत बा, उहो 2 किलो। तब तो ठीक बा, जब तोहार माई देसी मुर्गा बनवावत हईन, तब चली ससुरारी। लेकिन कौन बहाना बनाई माई से और कौन बहाना बनाई भौजी से? चले के लिए तो तैयार होइ गए। जौन बहाना बनाए के हर दाई जाइत है, उहे बहाना अबकियो बनाइब। कह देब हमरे भौजी के लड़का होइया बा, जात है अपने नैहरे सौरी सपारे। जेतना मन कही मुर्गा खाए के, ओतना मुर्गा खाए लियो। कौन कही उहाँ हम्में बनवे के पड़ी, उहाँ तो हमार भौजी बनाए के रखे होई। और इहाँ रहिब तो मरिहें तोहार भौजाई हम्में खटाए खटाए के मार नइहैं। देखो, एतना कुल्ले छिमिया बैठ के अकेलवे निकोलत हई। जाए के जल्दी से तैयार होइके आओ, चले के बा हमरे नैहरे, उहाँ बना बनावा खनवा खाए के मिली। और इहाँ बनाइब तब जाए कहीं खाए के पाइब। और उहो काव खाए के पाइब, उहे अनीर पनीर मटर के कचौड़ी। एसे अच्छा नैहरवा में चल के उहाँ देसी मुर्गा के टंगरिया नाई चिचोरिब। और का, यही लागे जाए के हम बेगिया उगिया पैक कइ के आवत हई। थाली में लिट्टी, कटोरी में चोखा, थाली में लिट्टी, कटोरी में चोखा, नए साल में मत देना किसी को धोखा, नए साल में मत देना किसी को धोखा। प्यार से विश कर रही हूँ, है अच्छा मौका, प्यार से विश कर रही हूँ, है अच्छा मौका, वरना लगा दूंगी तुम्हारे कान के नीचे चौका। हैप्पी न्यू ईयर, नया साल के बहुत बहुत बधाई आप सबके। अरे ये छोटकी, छोटकी, छिमिया निकोले कि नाही? लइके आओ जल्दी, मटरिया पीस देई। अरे का हो मलकिन, कहाँ गयू? चलबू नाय का? आवत हई, आवत हई, आवत हई। लेव आए गए, अब चलो जल्दी। अरे, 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 आज साल के पहिलवे दिना कहाँ जवाई होत बा मेहरी भतार के? जिज्जी जात हई अपने नैहरे। नैहरे जात है? हम तो सोचे कि तै छिमिया बैठ के निकोलत होइबे, मटरिया तै लाए के हम्मे दई जइबे तब ओका हम पीसिब। आ इहाँ देखत है कि तू नैहरे जाए के तैयारी किहे हयू। बताए ना कि तै नैहरे जवइया है, वैसे का करे के जात है? जिज्जी हमार भौजी ना आजकाल भय हैं, चाहे जब उनके लड़का होइ जाए। जब देखो तब हर महीनवे तोहरे भौजी के लड़कवा होत रहत है। अरे एतना तो छेड़ बकरी के नाय होत है, जेतना तोहरे भौजी के होत है। जिज्जी, ई कुल मनई के हाथ में नाही होत है। अबहिने हमार भौजी फोनवा किहे रहिन है, कहत रहिन बहिनी जेतना जल्दी होए तनी चली आओ। आज बिहान भय है, चाहे जब लड़कवा होइ जाए। अब जब केहू बोलावत बा अपने दुख मुसीबत में हम्मे, तब तो हम्मे जाही के पड़ी। कौनो बियाह शादी में नेवता खाए तो नाय जात हई, काहे कि अबहिन लगनिया चलते नाय बा, खरवास बा। अब नैहरवा जात हई भौजी के सौरिया सपारे, तो ननद हई, नेगिया तो पइबे करीब। अरे नेगिया पइबू तू पइबू, कौनो लाए के हम्मे दे देबू। और तू चली जइबू अपने नैहरवा भौजी के सौरिया सपारे, तो इहाँ कमवा के करी? अबहिन मटर पीस के कचौड़ी बनावे के बा, पनीर बनावे के बा, हलवा बनावे के बा। चली जइबू तू अपने नैहरवा, त ई कुल कमवा के करी? भौजी का तू अब एतनहू करे लायक ना हयू। तू तो मेहर बसऊ ढेर बोलेव ना, चोरी चुप्पे मेहरी के लियाए के चल दिहो ससुरारी। इहो ना सोचेव कि भौजी कुल कमवा अकेलवे कैसे करिहें। आज साल के पहिला दिन है, दुआरी पे चार ठो मेहमान अइहैं, मेहरी के लियाए के चल देबो ससुरारी, त इहाँ एतना कुल्ले कमवा के करी? भौजी, इहाँ तो बनवे खियावे खातिर तू बटबे किहियो। वैसहू हमरे ओर से कौनो मेहमान नाय आवत हइन, जेतना मेहमान कुल तोहरी ओर के आवत हिन। अगर हमार मेहररुआ नाय रही तो का होइ जाई? बहुत कुछ होइ जाई। नाही तो चुप मार के लइ जाए के बेगिया घरा के भीतरा रखो, आज के दिने कहीं नाय जाए के बा। वैसहू साल के पहिलवे दिन हम लड़ाई झगड़ा करे नाहीं चाहते। जिज्जी, हमरी ओर से तो केहू नाहीं आवत हइन, तोहरे ओर से चाहे केहू आवे चाहे ना आवे, चल के मटरिया पीसो। खिरिया होए के बाद कचौड़ी छाने बैठ जाइब। वैसहू हमार खिरिया होए नकचान बा, जौने के मारे बहरे के कुल कमवा आज हम किहे। तौने पे देखत है कि खनवा ना बनवावे के मारे तू नैहरे कूदी हयू। जिज्जी, नैहरवा जाए के लिए तो हम्मे केहू रोक ना पाई, नैहरवा तो हम जइबे करीब। अरे कौनो जबरदस्ती बा का कि नैहरवा तू जइबे करबू? अरे घरा के कमवा के करी, खाना पीना के बनवाई? दुआरी पे चार ठो मेहमान आवत हैं ना। अरे तू करबू और के करी? का हमरे भरोसे नया साल में चार ठो मेहमान बोलाए है दुआरिया पे? कुल जगहिया पे तो बड़ी पतोह के हक जमाए रहत हिउ, तो काहे कमवा करे के नाई हम्मे आगे किहे रहत हिउ? तब का ओतना लुलुआन रहिउ कि नया साल में कचौड़ी बनी, खीर बनी, पनीर बनी, हलुआ बनी? तब अपने लोग के भरे के कहे रहे ना कि नेवता बांटे के कहे रहे? वैसहू हमरी ओर से कौनो मनई ना आवत हइन। कहो, तोहरे ओर से कौनो मनई आवत हइन? नाही, हमरहू ओर से कौनो मनई ना आवत हइन। इहे देखो, एनहू ओर से कौनो मनई ना आवत हइन। जेका दुआरी पे चार ठो मनई बोलावे के शौक लाग रहा, उ आपन बनावे खियावे। नया साल के पार्टी तू फाने है, तू आपन बनाओ खियाओ। का करे हम्मे कहत हो बनावे खियावे के? तब ई बतिया ते कल्हिया ना बताए सकी रहे है कि जेकर मनई अइहैं उहे बनाई खियाई। कल्हिया फोनवे ना आए रहा हमरे माई के, फोनवा तो आज आए है। अबहिन कुछ देर पहिले फोनवा आए रहा। हमार सास कहत रहिन कि बिट्टी दमाद के लियाए के चली आओ, यहाँ हम देसी मुर्गा बनवावत हई। अच्छा तो ई बतिया है, सही बतिया मुँहा से भुक्क से निकरी आए। अरे नाही, तू तो हमरे बतिया गलत समझत है भौजी, उ तो गलती से हमरे मुँहा से निकर गए। दहिजरू के नाती तुहे भगवती धरे, मुर्गवा के नमवा लेब जरूरी रहा है। अरे ए बूढ़ा, ए बूढ़ा, ए बूढ़ा, तनी जल्दी आओ। का भय बड़की, काव काव बना खनवा में? काव बनी खनवा में? जब केहू रही तब ना बनवाई। इहे देख लेव अपने छोटके बेटवा के। हाँ, देखत तो हई, नहाए धोए के तैयार बाय। अरे नहाए धोए के तैयार हइन कि हगही गाड़ी तैयार हइन? पूछबू नाय कि कहाँ जात हइन? कहाँ जात है रे? माई, मेहरारू के लिया के जात हई ओकरे नैहरे, सास के लड़का होइया बाय। आज बिहान भय हइन, चाहे जब उनके लड़कवा होइ जाए। दहिजरू के नाती, सास के नाही, भौजी के लड़का होइया बाय। कै दाई तुमसे बताई? ना सासे के लड़का होइया बा, ना पतोहिए के लड़का होइया बा। ई माई तोहरे छोटके बेटवा के लियाए के जात हइन अपने नैहरे, नया साल में देसी मुर्गा खाए। अच्छा, तो नया साल में हमरे बेटउआ के मुर्गा खाए के लिए नैहरे लइके जात हयू? और जौन दुआरी पे चार ठो मेहमान आवत हइन, ओकर का होई? ओए लोग के सामने हमार बेइज्जती करैबू का? अम्मा, जिज्जी झूठ बोलत हइन, कौनो मुर्गा मछरी खाए ना जात हई। सहिए में हमरे भैया के लड़का होइया बा। आज बिहान भय बा, चाहे जब लड़कवा होइ जाए। यही तोर चोरिया पकड़ाए गए। कब से तोरे भयवा के आज बिहान भय बा, जौन ओकरे जब तब लड़कवा होइ जाई? मेहरारू के आज बिहान होत है, न लड़का लोग के होत है। कब से मरद लोग के लड़का होए लाग? झूठवा बोले के पहिले तनी सोच लिहा करो कि का बोलत हयू। जाए के मटरिया जल्दी लइके आओ, पीसे में हम्मे देरी होत बा। दुआरी पे चार ठू मेहमान अइहैं, उन्हें छोड़ के चली है नैहरे देसी मुर्गा खाए। आ तू मेहर बसऊ, तुहू चल के लपटियाओ काम काज में, चाहे तोहरे ओर से कौनो मनई आवे चाहे ना आवे।